तोसे इतना प्रेम करी थे ना कि जौनो कौनो सीमा नाहीं करेजा। अब का बताई, हमहू बहुत प्रेम करी थे जाना, तबे न तोहका तीसरे दिन बोलाइ लेई थे अपने घरे। हाँ, लेकिन तोहार मनसेधुआ। मनसेधुआ दहिजरा नाती बकलोल है कि उ हमरे मुट्ठी में रहत है, मुट्ठी में, जैसे ऐंठी तो वैसे घूमत है। ए गोलुआ मम्मी! जाइए। अरे नहीं, कतौ जिन जा, हमार मनसेधुआ आई गएन। का हो? अरे तनी एक गिलास पानी लियाओ तो। हाँ, कायदे से। ई का करे ला घरवा में? ये क्या है? रुका देखी त। और जरा से भी आवाज मत निकाली, हाँ। ठीक बा। अरे गोलू के पापा, बड़े जल्दी आइ गया। का रे, 1 घंटा से तोसे पानी मांगत है, काहे ना लियाए? अरे गोलू के पापा, हमार आँख लग गया, हम सोई गिरे। अच्छा। कितना सोवत है तई, हैं? दिन भर हम ड्यूटी करत है, तू सोवत हो यहाँ? पागल औरत नहीं ते। ई का हो रे? अरे गोलू के पापा, वो पड़ोसन है ना, पड़ोसन, हाँ, टुन्नू मम्मी, वो पुतला मंगाए हैं अपने खेतवा में लगावे बदे। वाह दीदी, वाह दीदी। का रे पगली, पुतला तो पियरा के बनत घरे ना। अरे नाही गोलू पापा, ई पुतला के चेहरा भूत की नहीं बाटे, तबे मंगाई नहीं। अच्छा, चल। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। गोलू पापा। का हो? ला दूध पी ले। ए, रखा, हम दूध ना पियब। पी ले, तन पता न का गुस्साल बाटा। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुको जरा, सबर करो। 3 दिन तक हम टेंगन के यहाँ खड़ा रहे, कौनो सारे हमें पानियो ना पूछे। हला दूध पी ले, ला। हेलो। हेलो। ये तो सरवा बड़ा अजीब मनसेधू बा।